भैया बाबू लोग, सोचत है कि चल जाई अयोध्या नहाए आई, नहान हुआ आज। बनवरिया से कहन कि भैया रे, अपने बाइकिया लइके चल, और 1 घंटा जात लागी, 1 घंटा आवत है, और जोन लागी पूजा पाठ करत नहात वहात, चल करा के लइके चला आए। अब भैया गांव भर में बस बना बाटे, अब बस के कवन ठिकाना बा, हैं? जब यहाँ से सब लोग तैयार हो जइहें तबे बस जाई, और वहाँ से जब सब लोग पूजा पाठ नहाए धोए होइहें तबे बस आई। तो भैया हमारा काज हो जाई। और बूढ़ पुरनिया मनई वैसे, एक तो जानत हो भैया बाबू केतना ठंडी बाटे, बाप रे बाप, आहा, ई सोचते जीव कांपत बाटे। भैया बाबू लोग, कहे के नाई चाही ना, जब हम जवान रहे ना तो ऐसे ऐसे पैदल पढ़त है अयोध्या, गोरखपुर, घिन्नी नगर, छलबलिया, चुटकीहवा, फुसियरपुर, हाँ, ई कुल भैया कियल पैदल ऐसे रबत दियत रहन। का करी भैया बाबू लोग, जनते हैं आइगे बुढ़ौती में, तो बुढ़ौती में सबके तेल लगावे के पड़त। हाँ, जवान होत ना तब लेकिन कुर्सी पे ना बैठी रहता, बोले कि तब अयोध्या में नहा पूजा पाठ बचिया उचिया छुई दे होत की ये सबके हम तेल लगाइत घरे बैठ के। हमरे बनवरिया के बप्पा, हमरे बनवरिया के बप्पा होतिन घरे ना, बोले कि मैं मोटरसाइकिल पर बैठाए, कबलिक हमार पूजा पाठ करा, कबलिक हम घरे हुए था, वो हमें कहा थे ले जाए के हैं, लेकिन का करी भैया बाबू लोग, दुई पैसा कमाए खातिर गए हैं बम्बई। हाँ, पैसा कौड़ी कमाइहे नहीं तो कैसे घर बारी खेत खर्चा चली है। अब बनवरिया वैसे नालायक बाटे, केथू नहीं पर, ना घर के बा ना घाट के। हाँ, तो ही नाते हमार बुढ़ऊ हइयो नहीं हइन। अब बेटउआ सिफारिश करत है, "लाई चल भैया, लाई चल भैया, 2 घंटा लागी, नहवाए ला, नहवाए ला।" लेकिन उ दहिजरा के पुतवा सुनते नाई बा, सुनते नाई बा। हाँ, खर्राटा मार के सोवत बा दहिजरा के पुतवा। अब का करी भैया बाबू लोग, अब कौनो जुगाड़ लगइबे करब, कौनो लड़का वड़का हेरब कि भैया रे चल हम बाइकिया हमरे रही तो ओकर बस चलावे के रही, आ 100-50 खर्चा पानी दे देबू का। हाँ, नहीं का अपन काम बने बस, और कुछ नहीं, पैसा कौड़ी तो आवा जावा करत है। कह दीन कौशल्या माता से तेरे राम दुलारे आए हैं, तेरे राम दुलारे आए हैं। कह दीन कौशल्या माता से तेरे राम दुलारे आए हैं। संग जनक दुलारी आई है, संग छोटा लक्ष्मण आया है। कह देना कौशल्या माता से तेरा जनक दुलारा आया है। कह देना कौशल्या माता से तेरे आँखों का तारा आया है। कह देना कौशल्या माता से तेरे आँख का तारा आया है। कह देना कौशल्या माता से तेरे राम दुलारे आए हैं। कह देना कौशल्या माता से तेरे आँखों का तारा आया है। भैया बाबू जाए पतोहियन से बताए कि पतोहिया तोहन घर दुआर देखा, अब्बा हम आवत है 2-3 घंटा में। हाँ, जात है अयोध्या नहाए। है लो चली मैं अयोध्या नहाने, लो चली है बाइक पे बैठ के जाऊंगी रे, धूम मस्ती मचाऊंगी रे। लो चली है, लो चली मैं बाइक पे बैठ के अयोध्या नहाने। काव कहे भैया बाबू लोग, हमरे बुढ़ऊ रहे ना, तबे हमें बाइक पे बैठाए के नैहरे लाई गहन लास्ट बार, तब से बाइक पे बैठ के हम कहूँ जाए नाई पाए। अब जात है अयोध्या नहाए के बहाने बाइक पे तो बैठ जाब। चली भैया, बहुत देर होत बाटे, चली उठ के जल्दी। गोड़ लागत है सासू अम्मा, आशीर्वाद दियो, सफल सफल जाई, सफल सफल आई। कहाँ जात हो, कहाँ जात हो माई लोग, इतना सज सवर के सबेरे सबेरे आए, कहाँ जात है ये बैग सैग लइके? अब अम्मा हो जानत नाई हो कि आज अयोध्या के नहान हो तो मेला वाला खूब जम के लागी, झलुआ अलुआ खूब लागी, तो जात है मेला देखे हमरे सब झलुआ अलुआ झूलब, वहीं कऊ मेर के हवाई जहाज पे उड़ब, हाई जोन गोल गोल होला वो पे है झूलब। आ देखत ह भैया बाबू लोग, का सोचन का होई गे, हमरे संगरिया बहुत अनहेर होता भैया बाबू लोग, कुछ कहे के नाई चाही। माने कहन कि जात है कह दियब कि हम नहाए जाते तो ना भैंस गोरू खेत बारी घर दुआर देखे रखाए। और माई लोग पहिले पहिले हमसे आगाही मान ली तीनों माई है, नहाए धोए नाए जइहें, स्नान करे नाए जइहें, अरे मेला देखे जइहें, गुलछर्रा उड़ावे जइहें, भतार काटो लोग। नाही भतार काटो लोग, लोला लाल के नानी, हलवाई लोग के बिटिया, मच्छर मरवा के बिटिया। हाँ, कहूँ ना जग बाटे मेला ठेला देखे। माने हो, देखा घर में बूढ़ पुरनिया बा, ओका नाई सपराग भेज पाती कि जा बूढ़ा नहाए आओ, बूढ़ा नहाए आओ, जोन रोग दुख कट जाए, ओका नाई इन्हें माई लोग के बुद्धि विवेक में घुसरत बाटे। सज सँवर के सिर्फ मेला देखे जइहैं भतार काटा लोग, हाँ, मेला देखे जइहैं, मुस्की मारे जइहैं वहाँ। अरे अम्मा चुप रहा, तू बोला वोला ना बोला, तोहर एनर्जी घटी। करब तो हमरे सब अपनही वाली है, नहीं के तो का करे बीच में बोले जात हऊ। माने हमरा सबके पूछ के जाए को तो तुमसे पूछे नाहीं होत, बिना पूछे पछोरे सपर के होत। बूढ़ा होए में कौन पूछे पछोरे के बात बा? मने मेला ठेला हुआ तो पतोहन के भेज देवे के चाहे खुदे कि जा पतोहिया तनन चाट चाउमीन गोलगप्पा खाया, घूम टहरिया, गोड़ वोड़ धै आए। हे भतार काटल हुआ, कौनो हम छिनार सास नाई होई, हाँ, कि छिनार वाला आदत दी तोहरे सबके कि जा रंगरलिया मनाया, जा घूम टूम आवा, गोलगप्पा चाट चाउमीन खाया, कोहे के लइके भागू जा, भतार काटा हुआ। हाँ, कहूँ ना आए जाए के बाटे, चुपचाप मार के घर दुआर देखा, और हम जात ही नहाए, आए, ठीक बाटे, पर प्रसाद लइके, हाँ। अम्मा हो, एक बात जान लो, कान खोल के सुन लो, मने अपने सलोनिया के पापा से इतना नीक के साड़ी मंगाए हैं बम्बई से, हैं, कि अयोध्या के मेला हो, मेला देखे जाब, राम मंदिरियो देखे भी लागे, सब कुल चीज देख के आए हैं। आ तू वो बीच में बोलत है, कहा थी बूढ़ा हमरे पित को अपना चढ़ाओ, हाँ, इतना नीक के सजी सवारी है, साड़ी ओड़ी खूब नीक के पहनी है, और जाब बूढ़ा तो जाब, चाहे जवन हो जाए, हाँ, चाहे आज घर में अगिए लगा पड़े, लेकिन हम जाब। हे गोरहर का भतार काट जुल्फैया, तोहर बहुत जबान चढ़त बाटे, बहुत जबान चलत बाटे। अब उहे जबनिया पकड़ के ही चलाइब राखी लगा के भस से, हाँ, फिर लगे कत्थुम नाहीं रह जाबो गोरहर का, कुल तोहर गोराई कराइन बिगल जाई, भैंसिया, गदहिनिया, मटका, संघरी रही रे, बर्बाद होइ जात ही दुनो माई लोग। ए सासू अम्मा, हे बड़की जिज्जी के आरोप ना लगाओ, ठीक बाटे, कि बड़की जिज्जी हमरे सबके सिखावत हैं, ठीक बाटे, का हमरे सबके मन नाहीं कहत बूढ़ा कहूँ आवे जाए का? हमरे सबके नाहीं मन कहत, हमरे सब मनई नाहीं होई, घुड़ गरहा होई का बूढ़ा, हैं? तू चाहे जहाँ पाइबू, चाहे जहाँ उड़ जाबू, हमरे सब कहूँ भी जाए, तोहर करेजा फाटे लागत है। बूढ़ा हो जाब तो जाम है, अयोध्या में जाम, मेला देखे, राम मंदिर देखब, राम जी के मूर्ति देखब, तो जो करे कोई तो कई लू, हैं, यहीं घरे रहा, बूढ़ पुरनिया मने घर दुआर रखावत है। ये जवान बन के जइहैं वो नहाए, मेला ठेला देखा है। हे तीनों माई लोग, चुपचाप मार के भीतर घुसर जा, और नाहीं तो बल्ला सटकना उठाए, तोहरा सबके पूरा देह काट डारम, हाँ, ऊपर से लइके नीचे तक। नाहीं चुपचाप मार के जा, मेला ठेला नाहीं जाए बाटे देखा है। खबरदार बूढ़ा, अगर हम्मा रोके कोशिश करू, हाँ, खबरदार, भैया एक लात मारे कुर्सिया से ही बाहर आ जाबू, तोहर बारह मंड छितरा जाई, हाँ। जब होता तब रोका था बुढ़िया भतार काटी छछुनरी, हाँ, गुठलिया। आ नटुली, ई नटुली जोन बा ना, ई नटुली बर्बाद कर देती है घर दुआर, हाँ, ई नटुली जोन बा, ई नटुली खपड़ा हिया, उधर की, हाँ। कहा था ना, हमार खून खौला है ना, बुढ़ंती रे, हमें चुपचाप मार के जाए तो मेला देखना है, तो आज खून खच्चर हो जाए, भगवान जाने कहा था। हाँ, बड़की जिज्जी सही कहत हो, तू कचरा पिछवा हमरो सब कचरा। ई बुढ़िया बहुत बड़बड़ाई गए बा ना बेटवन के पैसा पर, आज इनका कुल पैसा गिरी निकाल दे बुढ़न चौक है। हाँ, हाँ, ललका बड़की जिज्जी शुरू करा, पिछवा हमहू धइ के कचरब, हाँ, धइ के हाथ गोड़ घेरात पूरा एकदम नचाए ढार बुढ़न चौक है। हाथ गोड़ तोड़ के बैठा दे, तब चला जे हमरा सब मेला देखे, हाँ, यही घर छटपटाई है ये बुढ़ंचन के, उनका बुढ़ापा में लगे, उनके चश्मा में आग लागे। और ये लड़की देख रही, आ हमरे पिछवा देखी तो बुढ़ंचा काव करिए, चल, चल देखी आज बुढ़ंचा रोकी तो आज इनका मर्डर होई मर्डर। आओ, आओ माई लोग आओ, का हम काम है तोहरे हिसाब से? वह नथुनिया पकड़ पकड़ ना, हीचब नगिया के फाट चिर जाई है। आओ भतार काटो, आओ लड़ो कुश्ती। अरे देखत हो भैया बाबू लोग, ये जन बुढ़िया बा भतार काटी छछुनरी है। अरे जीव के काल बा, जीव के काल, काइन कहिया मरी हमरे सबके जीवानंद होई दादा। कहूँ भी जाए थे भतार काटी सुख से जाए ना दे, बिना झगड़ा करवावे जाए ना दे। भैंसिया, ई मोटकी, एकरे जवानी में आग लागे, एकरे बुढ़ापा में आग लागे, एकरे कुर्सी में आग लागे। भैया बाबू लोग, आपो सब जानते कितना हम जिद्दी है, जब हम ठान ली था ना, ओका हम पूरा कह के रही थे, चाहे जवन सामना करे पड़े आगे हमरे।